जा। चंपा कलिया, कब्बे से तोका हम बोलाई थी, कहाँ रहि गए रे? कहूँ टिल्लू उल्लू होई का बेहोश तो नहीं होई गए? रे दादा, देखा चारि मनई देखिहैं त काव कहिहैं काव। बड़े नाज से पाले रहेन अपने बिटियन का बेटवनी का, लेकिन नाई मालूम रहा कि बुढ़ापा में ई दिना देखाई दीहैं। यार औलाद ही रहा से बढ़िया बहिनी ना रहा है। हाँ, नहीं तो रहत हैं त दुख मुसीबत दियत हैं, नहीं रहे के बाद त मनई कम से कम इतना दुखा त नहीं झेली। खाली एक्का चीजा का वन्हे टेंशन में रही कि हमरे लड़िके नहीं है बस। आ हुए के बाद ही त इतना टेंशन, बिटियावा का करती है, बेटउआ का करत है, पतोहिया का करती है, मार टेंशन में माँ बूड़ा रहती है मनई में। बसंतो तो बनावत होई रोटी, उन्हें अरुआई देना कि दाई कि बनाए ढारा रोटिया, नहीं माँ दे भूबन फूटी जाई। तो बनावे पे लगी है, लेकिन ये निकाय काविया कहाँ ही? ना जानी कहाँ बाटी। चंपा कलिया, या चंपा कलिया, तने हमरे जांगरी बल नाय बाटा बिटिया, कि तुम्हें और हम बलाए पइबे। अरे बहुत तंग कई दिहो तोरे लोग, तंग आई गा हमार जियरा तोरे लोगन से। अब यक्का यक्का राह हमें देखात है, तोरे दुन जनी के सास के बलाई ले, अब हमरे जगह ही को नहीं परेशान होई है। भतार काटा लोग बिया बिया लइके गई, पतोह संभाल नहीं पावती है, अब पतोहन के अपने भेज देती हमरे घरे, हमार करेजा चाले खरती। हमरे कितना करेजा है पाई बहिनी लोग, भैया लोग, बिटियावा संभाल ली थी, बेटउआ संभाल ली थी बाटाए, है नहीं तो तनिक भर हुआ तो बाटा परेशानी और कुछ नाई, कम से कम संभारे तो है। ये दादी, तनिक भर नाई हुआ था परेशानी, बहुत परेशान हुआ थी अब तू। अब इतना है कि तोरे जांगरी बली है, आ तू मजबूत ही मनिका हो, तो झेल लेती है। दूसर कौनो बूढ़ी होती ना दादी, तो खटिया पकड़ लेती, इतना हुआ ते। अरे, अरे, नतिनिया, कहाँ जाती बाटे रे, हमार नतिनिया? हाँ? कहाँ जाती बाटे? जाते नहीं देखते तोरे दखिना काकी का तबियत ठिकान की नहीं? ललका काकी आ बड़की मम्मी देखती हैं, तो इनका लगन के देखाई दिया। हम कहन चली अपने दादी का साझे का चाह दई आई। जाड़ी इतना है, हमार दादी बिना स्वेटर बिना साल कैसे घूमती है, जाड़ी लग जाए अब ठंडी में त मुरमुराई जा हमार दादी। ये बिटिया, तोहार दादी इतने जल्दी मुरमुराए वाली नाई है, तू टेंशन लिया ना, अयोध्या पहुँचे भी नहीं इतने जल्दी। तो हमारी बिटिया रानी, लावा, लावा चाह हम्मे दिया, इहे अगोरत रहन, कहे न हमार फुलगेना नतनी चाह लइके आई हम्मा खातिर। अब जब तू लई आई हो ना हमारी बिटिया, तो हम पी ढारा भी। ये दादी, तुमसे एक ठो बातें हम पूछी? या कि नहीं, तू चार बातें पूछा हमार फुलगेना नतिनी, पूछो, का बात है? जब पुनमिया के अम्मा पीट जाती रही, तो तोहरे लोगन के रोके के नहीं रहा दखिना काकी का, काहे रोकी तोहरे लोग? जानत या नगिनिया ना, जानत या पूरे गांव भर में हल्ला कई दीसी है कि तोहरे लोगन का जेवर गहना चोरी होइगा बाटा। और ते और जवन बड़की मम्मी उम्मी पहिनत है, एक ठो गहनवा रखे आई, डुप्लीकेटवा पहिन लेती हैं, तो उहू पे आके उंगली उठावत हैं, कहत हैं इनके लोग नकली नकली पहिनती हैं, अब असली रही नहीं गया है तक का? हाँ, ऐसा बोलती रही। अरे उनका तू कुछ काटत है? कवन जरूरी है हमरे घर के मामला में हमरे घर के मटर में पड़े के? निक की से, निक की से हमार पतैया काड़ी से। ई बतिया हम पहले नहीं बताई हमार बिटिया फुलगेना, नहीं ते हमहू काड़त यानी। नशा में नहीं रहन तब नाटक कई कवन काड़ते न, अच्छा खूब काड़ते यानी। अब यारी से हमें पता चला, अब यारी से। अरे हमरे घर के गहना गुरिया चोरी भा बाटा, वनिका लोगनी का का जाती है? एक बेरी जो हमरे हाथे फिर से भेटाई गई ना, तब इन हमार पतैया भुबुन उबुन पोरे होई। अब की मार के उनके लोगन का हम प्राण हरि लियबे। हाँ, नहीं तो। जाई देव दादी, जाई देव। अभी तो पीट गई है नी की कही ना, हमार दखिना काकी निका की ही पीटी। अरे हमारी बहिनी, तू बतायू ना ई काहे पहले हमें? काहे ना बतायू? बताए होती तो देख लेती हूँ, उनका लोगन का हसरिया हम का करते हैं। ये दादी मौका ना मिला तुम्हें बतावे का है। मने देखा या बहिनी लोग, भैया लोग, हमार पतैया चाहे डुप्लीकेट पहिने, चाहे ओरिजिनल पहिने, दूसरे के बारी काहे पिराए? कम से कम पहिनत तो हई, नंगा झुर्रा तो नहीं घूमती है, केहू के पता तो नहीं चले दिही ना कि हमार जेवर हेरान है। ये हमरे गांव का मनई न अपना सुकून से जी है, सुख चैन से, न हमन का जिए दी है। एक बेरी, एक बेरी हमरे हाथ लगी जातिन, जैसा ऐसा बतिया फैलावत है गौवा में ना, वनिका हम भरता ना बनाई देतन बैगने का, त कही है, कहिए हम का कहे रहे हैं। खाली बैगने के नाही, हमार दादी भिंडी के भरता, आलू के भरता, कुल भरता बनाई दे उनके लोगनी का। उनके लोग खाली तुहे नहीं बेइज्जत करत हैं, तोहरे पतोह के नहीं बेइज्जत करत हैं, बल्कि तोहरे घर, इज्जत, हर एक चीज, हर एक चीज पे उनके लोग कीचड़ लगावत हैं, कीचड़ उछालत हैं। जानत है दादी, वही हमहू पीस जाती है, हर वक्त ही हमें चिढ़ावती रहती है। और जौन पुनमिया बाटी, वो तो हमें ताना मारती रहती है, चट्टनिया, ए चट्टनिया कहूँ ते तना चराई लिए है ये। कौना बात ही नहीं बिटिया, बस तू जाओ, जाओ पढ़ाई लिखाई ध्यान दियो, वनिका लोगन का मटर पे तू ना ध्यान दियो। छिलका उतारे के जिम्मेदारी हमारे हुए। चाह पिए के मन करत ही रहा, भतार काटो लगन के बात सुन के चहिया नहीं ताके के मना कहत है, रुहिया ना कहत है, चहिया पी ली। अरे तो बहुत गदरानी है गाँव का मेहरारू, बात फैलावे मेहर वार ना। मटर घतन बहुत गदरानी है, हम छिलका छिलका मटर ना निकाल ली है, तक कहीं है काव कहे रही गंगाराम का बिटिया रूपा मती। या मम्मी, मम्मी, हम मुर्गा हमहू खाई जा, मम्मी, हमहू खाई। देखे में बड़ा डिलीशियस लागत है, ऐसा लागत बाटे कि जैसे खाई धरम हम पूरा अकेले। मम्मी, हमहूँ दइ दे मम्मी, आखिर में बनाई है, देखे खातिर तो बनाए नाहीं है मम्मी। हाँ मम्मी, भैया साथे साथे हमहूँ खाबे मम्मी, हमार मन कहत है खाई का, इतना नीक लागत है कि मुँह में हमारा पानी आवत है मम्मी। दइ दिया, दइ दिया मम्मी, अब ललचियावा ना ढेरे। अब का बताई बहिनी, एन दहिजरू पूत लोगन के त मालूम नाहीं बाटे। उ मुर्गवा इनके लोगन खरती नाहीं बना, बल्कि मोटकी खरती बना हुई, दखिनैया खरती बना हुई, ललकी खरती बना। बाबूजी स्पेशली लइके आए हैं उन्हन खरती। मने हमन के देही में का गर्दा लागी है, गर्दा। जवनी हरुआ खाती घर भर मिलत झारती रहती है। हमरे का इतना बलवानी है नी कि कितना इनके लोग मार ले, हमन के ताकत बली नाहीं खतम होती है। हमन के देही का ताकत ही नाहीं खतम होत, हमन के ठंडी में च्यवनप्राश नाहीं चाही खाई के। लेकिन नाहीं, जितना पतोहियन के ख्याल कई जाते हैं घर में, उतना बिटियवन के नाहीं कई जाती है। अब काव हम बताई, पछताइत है, पछताइत है, भगवान काहे हम यह घर में बिटिया के जन्म दिहब काहे? ये मम्मी, तू रोवती है मम्मी? रोवा ना मम्मी, पहले मुर्गवा दे दे, हम खाई ली मम्मी, तब रोया नीक खाई, ठीक है मम्मी? हमारा रोवा कभी नाहीं तू है, लेकिन पहले दे दे मम्मी, मुँह में पानी आवत है। अरे त हाँ, लाते का भूत सही कहा, बात से नाहीं मनते। कहित है तोहरे पचन के लिए नाहीं बाटा उ मुर्गवा। तोहरे लोगन खाती है भिंडी रोटी बनत है, भिंडी रोटी खायो। हाँ नाहीं त सकल देखा हम मुर्गा खाबा मुर्गा। हाँ, उ स्पेशल मनई के लिए है, स्पेशल। जवन मोटाए मोटाए धुनकी होई गई, आ जे दारू पी पी पूरे गँउवा मंडराती है, सबके मारती है, वनके लोगन खाती है। काव कहियो बसंता, काव कहियो? आय? काव कहबा ए भौजाई, तोहरे लोगन का राजपाट है यहाँ घर में, और हमरे काव कहबा? हमरे तो यहाँ घर का गुलाम बनी कर रही का बाटे नी। न हमन का दुई वक्त का खाना नसीब होती है निके निके, आ न कुछ, न लत्ता पहिने के नसीब होता है। देखत है मार के कुल सड़िया भर हमारे फाड़ दी, सब पियौना रखे के पड़ा है। ई घुघटाही, घुघटाही तो है, एक्का जोड़ा साड़ी हम्मै दिया, दिया है कब नंद समझी के। अबे रहा जा, मुँह ज्यादा बदना निकरवावा, हमरे नहीं दीती है, त का तोहर सास आवती है, तोहर नंद आवती है, दिए? ढेरी ना बोलाओ। हाँ, जब त्योहार उहार परत बाटे त हमरे खरीद के तुहे साड़ी दीती है, चंपाकली के दीती है। साड़ी दियती है। नहीं, हमरे नहीं दीती बाटे। चुपाई मारी के ना जवन करत हो करो। बढ़िया नोखे में रोटी बनावे। हाँ, रोटी बनाई त भौजी, बनाई त है, नोखे में बनाई त है, तोरे लोगन का त हमेशा मौज मस्ती में दिन कटी ना, लिखा है, लिखा है कागज मा, जवन हुआ त गोरार कागज। का लिखा है? नसीबिया लिखा है, और का लिखा है? हमन का नसीबिया करिया कागज मा लिखा है। राम दे, हम इहाँ कही थी, तुम मेहरारू होती रहियो, नाई होती रही मेहरारू। तब का, का होती रहन हम? हम मेहरारू नाई होती रहन त का मरद होती रहन हम? देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया। मुर्गा बनाए तो इनके लोग खाए, मछरी बनाए तो इनके लोग टिटिम्हा देखावे। अब इनके लोगन के वजह से हमन का भिंडी रोटी खाए के परी, भिंडी रोटी। अरे, अरे, जा, क्या कह रहा मुर्गा बनावे को? क्या कह रहा? हमरे तो नाई कहन मुर्गा खावे। अरे भले ना तोहरे कहे हुआ, तोहार जवन प्यारी सास ही है, पतोहिन कतनी मानत जानती है, तोहार जवन एक ठो ससुर है, केतना तोहरे लोगन से प्यार करत है, वनी के दोनों जने तो कहीं नहीं, वनी के दोनों जने तो बनवाई नहीं। अरे इतना प्यार मोहब्बत सास ससुर के हम आज तक नहीं देखे रहन। मने हमरे देही में का लाग है? आ, गू गोबर लाग है कि हमार ससुइया हमें नहीं मोहत? ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, हाँ, ए देखा ललका काकी लइके आ बाटी दखिनहा काकी खरती नेबुआ पानी और शहद पानी पियाई दो ना, बे देखा होसाई जइया होसाई। वो का है ना बसंता बहिनी, अच्छा सास ससुर पावे खातिर करम अच्छा करे के पड़त है। आ तोहरे लोगन के करम या धरम कबो अच्छा नाई है। काहे? हमार धरम बाटा है का? हमारी करम काहे नहीं अच्छा है? जवन तोहरे लोग खाती है, तवन हमहू खाई के, जवन तोहरे लोग पियती है, तवन हमहू पीती है। वाह, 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 अच्छा, अच्छा। अब करम करत हिन मनई खाना खाए खाए। जा ए बसंता, अपने सास ससुर के जो सेवा किए होतिउ, तो आज उहे तोहार सास ससुर तोहार मुँह प्यासू होते, जान जातिउ। फिर कि करम के का कहत बाटे। खाली मुँह लग्गू तो वही इंसान के बनत है, जेकरे सामने तोहे हाथ फैलावे के रहते, पैसा मांगे खातिर, जैसे माई होई गई, मर्द होई गए और बाबूजी होई गए। मुँह प्यासू बनबे नहीं कियो अपने सास के, तो तोहारी सास, तोहारी नंद कैसे तोहारी करई इज्जत? हे बुआ, बुआ हो, हमार मम्मी बेहोश हिय, तो एके मतलब ई ना है तो हमरे मम्मी के सुनाइबो, हमरे बड़की मम्मी के सुनाइबो, खरी खोटी। अभी हमार मम्मी पीटे ही तू है, लेकिन तोहार अकेली आ नहीं ठिकाने पे। माई खाते तो मार खाइयो, बिन बेटा खाते मार खाइयो नहीं बाटियो। तो तनिक बेटा खाते मार खाए से बची जाए अब तू। नहीं जे हम मार देब ना तो भूगुन फूटी जाई। लियो, इज्जत होती है तोहरे घरे, इज्जत। ये अपने बुआ के मारे का धमकी दिए थे, बुआ का। देखा, हमरे बाप से हमार भरोसा उठ गया पहिलवे। तो हमरे एक ठो अम्मा ही, हमरे बैठब, शांत त बिल्कुल नाई बैठब, याद ही रख्यो। यहाँ घर के बच्चा बच्चा, बहिनी लोग, भैया लोग, आप ही सब इहे कहत होबो ना, मनिका सच्चा नाई, नाई, मनिका सच्चा नाई। सबके सब मार खाए बिना बौरानी है, चाहे घर के बच्चा हो, चाहे बुढ़वा हो, चाहे सयान हो। हे मम्मी, हे मम्मी, हम मुर्गवा खाए का मम्मी। हे मम्मी, हमहू खाबा मम्मी, हमहू मुर्गवा दियो। हमार मम्मी नाई हुआ तो, हमार मम्मी हुआ तो हम भिंडी रोटी देबू नाई, हम मुर्गा देबू मुर्गा। देखी भौजाई, देखियो, अपने आँखी से देखियो, हमार लड़िकवा तरसत हैं जवन चिजिया खाई का ना, तोहरे लड़िकवन के लिए उ चिजिया मामूली है, मामूली। हमार लड़िकवा कहत है मुर्गा खाबे। तोहार लड़िकवा कहत है मुर्गा खाबे, तो हुई नहीं थोड़े के दे सकती हो तू, लेकिन नाही, तोहार ढिड़ा तो भरत ही ना, तोहरे लड़िका तो पूरा हथियावे चाहता पूरा। यक्का बियरी, चाहे उफल हुए, चाहे जवन मना तवन हुए, पूरा जुठारी का रख दिहा, हड़ दिहा बाटे। बस भौजी, हमार अम्मा तोहरे लोगन कहे मुड़े चढ़ाई है, तो एकर मतलब ई ना है तो हमरे लड़कन के बेइज्जती करबू। चाहे नीक हुए, चाहे बेकार हुए, गधारे हमार हुए। जवन तोहरे लोग सबके निगहिया महान बनी है ना, अगर हमरे लड़कन के बारी आए, हमरे लड़कन पे बात आए, तो फिर जान ही जायो। हे धिया, हे, ए हरियन ताकब त, ताकब ए हरियन। नाई ताकब अम्मा, हम नाई ताकब तोरे वर, तोरे मुँह देख लेबे त हमार दिन खराब होई जाई जाने। अच्छा, ये हमार धिया, हमारी थोबड़ा देखे तोहार मन खराब होती है, तोहार दिन खराब होती है, तो तोहार थोबड़ा देखे हमा कौना शौक ही नाई बाटे। हाँ, ढांगी गुनी ना अपने लड़कन का तू अच्छा सिखाया हयू, और ना तू सीखे हयू। कहा नाई बाटा, जैसन महतारी बापी रहते हैं वैसा औलाद होती है। सही है, सही है। अब हमार मेहमान आए जाए, 1 किलो फल लई आवे, त तोर लड़िका ऐसन है कि पूरा छोल ली है पूरा। ये अम्मा, त हमहू त तोरा औलाद होई, मतलब कि तहुन नीक ढंगुन नाई सिखाए बाटे। हम सिखायन, नीक ढंगुन सिखायन, ओकर मिसाल हमार छोटकुआ हुए, हमार गुठली बिटियावा हुए। देखबे, देखबे बोलाई का गुठली का ससुररिया से यहाँ आवे, बोलौते नाई, तोहार बिटिया हो, तू बोलावे चाहे ना बोलावे, अम्मा हमारी का जाति बाटे। रहे दो सासू अम्मा, रहे दो, का करम, बेचारा पीट गई है, लागत है कहूँ दिमागो उमागे में चोट लग गा। ए जीजी, ई की नाते तो कही थी आई है, सातो पनिया नेबो पनिया पियाई दे, दखिनाई का होसाई, ओके बाद ये न तूरे अच्छे से। हाँ, अबहिन तक तो हमरे दिमाग में चोट लाग रहा, अब हमरे दिल का चोट पहुँचावे चाहती हो। तोहरे लोग ना भौजाई नाई होती रही, कसाई होती रही। तुहे का लागत है, इतना मार खाए के बाद हम चुप बैठा भी? ना, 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 यहाँ घुघुटाई पियावा, पियावा, होश में लावा, ओके बाद हम एका बताई थी है कि आखिर ई पंगवा कैसे ली से, बसंतस पंगा ली से, बसंतस। खाली एक बेरी घुघुटाई का होश में त आवे दिया। अबहिन खाली पिटाई भा है, जुझान युद्ध त बाकी है। होसाई दिया, होसाई दिया, जुझानी करब, जुझानी हम, हाँ नाही तौ।